घूंघटिया के आड़े से दिलबर का है दीदार अधूरा रहत है, जब तक ना परे सलोनिया का बप्पा का नजर है, सिंगार अधूरा रहत है, घूंघटिया के आड़े से दिलबर का। कितनी सुंदर लागित है झुमकिया उमकिया पहिन के, केहू नजर आए ना दे दादा। मनम कहि देना सही लाग जाई नजरिया। बड़की जीजी, ललका जीजी भले हमसे गोरहर ही, लेकिन तनिक उनसे मध्यम गोरहर बाटी, थोड़े सांवर छुई का है, लेकिन तो गढ़निया तो नीक है। हाँ, भले उनके लोग से तनिका पट्टा है हमार रंगा, लेकिन भले गढ़निया नीक मिला है। हे गोरे मुखड़े से घूंघट उठावई दे, हे तनी घड़िया मिलन के तो आवई दे। है कुछ नहीं मोहब्बत का जादू है, है हमरे दिल पे नहीं अब तो काबू है। का जीजी, ई मेरा चक्के मा खखारियो। अब जो कहूँ लाली लिपस्टिक पोतत रही तो पूरा भदाड़ी उठत। करी चौंकवाई दिहु तू। अरे तो भतारे खोसा होसा गावत हियो। तनी कारियो बगली देख लिया करो, क्या सुनत है क्या नाई। आ जीजी, मर्दी मर्दा घरे हइये नाई है। लेडीज सुनिहे तो लेडीज सुन के काओ हमार उखाड़ ली है, सुनती नाई। लेडीज वेडीज से जीजी ना हमरे नाई शरम लागत। का रे दखिनहिया, आज कुछ विशेष तैयारी में बाटे, कौनो बात है का? अरे जीजी, वीडियो कॉल करब सलोनिया के बप्पा से। अच्छा, तब इतना दिल लगी देखावत रहू गागा, हाँ? हाँ जीजी, बैठे को तो चुपाई मार बैठो जीजी, और नाहीं तो हमार लाली लिपस्टिक कुल पोते देवाऊ, नाहीं देर होइ जाई। ए मोरी मैया, कौनो टाइम वाइम बदे रहू का बतिया करे? तब और का? तब दादा तैयार हो, पोते पाती ले अपन मेकअप सेकअप। नजर कुजर झर झुर जाए महाराज, जब मारे होते करे उल्टा लाग जाए। हाँ, का पता जीजी नजर आइन दी हम। हलियो, एक आफत टरी तो दूसर आफत आई गई। का है अम्मा? अरे ई मेकअप सेकअप बैठ के तू सत्यार पोतती हो, एकर कौन जरूरत रहा, कहाँ बराते जात हो तू? खाना पानी नाई बनी आज का? अरे अम्मा, अच्छा आओ तोहरे लगा दी जौन जौन तहार मना का है। नाही दादा, उ कुल उखमजहा चीज हम नाई पोतब पातब। पोतव तू। पोतव, लेकिन एतना हुआ सराखो के मने हर खानो पानी बनावे खाए, पकड़ हीरोइन बनत हियो। ओहो, ई अति देखो, एक नाखूनी से ना पेट भरत है, एतना नाखूनी लइके बैठी ही। उ नाखूनी नाई हुआ, एक ठो फाउंडेशन हुआ, एक ठो का बोला हुआ मस्कारा, एक ठो का बोला हाइलाइटर, ऐसे ऐसे कुल चीज हुआ है अम्मा। वही मा प्राइमर बोला है, और का बोला सीरम है। ओकरे बाद महिया मेकअप रिमूवर है, बदिया मा पोती का मेकअप छोड़ाई देबो वही से। ये तो घूंघटारी ढेर सीख ली है रे, तोरे तो बहुत कुछ है आवे लाग। पोत पात के कहूँ उड़ी ना जाबू, जैसे ही रहबू तैसे। हो ले, बैठ गई। का बकबकाने रे? अरे अम्मा, कुछ नहीं है, कही था ना कि ना होला तनी भर तोरे ही फेस पाउडरवा लगा दी, चाहे वह फाउंडेशनवा रगड़ दी। अरे तुहा मने हम करिया कुरिया देखात है का? तोहरे गलवा ले हमार गलवा गोरहर है। संवर कौ, तू पोती के गोरहर हुओ। चल के एक कवर बनाओ, जौने से बसर लागे खाई, एक मेकअप पोती के नाई बसर लागी ससुरे में। अरे अम्मा, एक दाईं ना हजार दाईं कही था लगाई लेवे, जब वहीं सलोनी वापस वीडियो कॉल करके एक टोक बतवाई ली, तब अब चल के बनाई देब खाना पानी, रोजे तो बनाई था। अरे तो रोजे बनावत ही तो रोजे खात नाई हो। जब जानती हो टाइम होई गा है, सब भुखान है घर मा, तब वीडियो कॉल का टाइम बदे ही है। एक से एक जमाना आइ गए, घोड़ी खत सजली है तब मर्दे से बतुआई है फोने पहिया। ई तो कहू बिना पढ़े लिखे इतना जानत ही, जो तो पढ़े लिखे होती तो और ना जोड़ती। ओ देखो, यार वार से सुन के तो कैसे कुल का नाम जानन है और सुना गई। पढ़े हुए तो कैसे अब खाना बनाए, चूल्ही बनाए, जौन चूल्ही बनवावे लो। है ढला जाए रे जवानी तेरे याद में, है तेरे चक्कर में दूसरी पटाई नाई, है साडे खेत में तू आधी रात को आई नाई। बात तो रे कि हम गाई नहीं पाई थे गनवा, लेकिन चेहरवा मुहरवा तो नीक का है, रिलिया बनान जब ई गनवा गड़बड़ाए गला दूसर गाई। ए जीजी, ये तो बौराई गई। वह कल तो हमहू देखी था, खाना बनावे टाइम होता तो रील बनावत ही। इससे पहले झउआ भर मेकअप छोपी हमार दे सती, वीडियो कॉल के बतुआनी है का नहीं जानती हो? हाँ दादा, बड़ी लापरवाह मेहरारू ही दखिनहिया। लाओ दूसर का वायरल वा गनवा गाई। हे आज की रात मजा हुस्न का अखिया से लीजिए, आज की रात मजा हुस्न का अखिया से लीजिए। हे, हुस्न का मजा अखिया से लियो, तनी है यहाँ ताकव तो। हाँ, ता जाने जीजी डर रहा हुआ भाई का। इतने वाणे बेड़े आप फाटी परी। का हुआ हो ललका जीजी, बड़की जीजी? मने ई तोहरे कवन भूत सवार होई गया हो दखिनहा? हाँ, ओहर खाना बनावत हियाँ आई जाली झुंगा म लुका के रील बनावत ही। ऊपर से लेटेस्ट गाना हेरत ही नवा नवा। तब कहूँ पुरान वायरल होत है? तुहाँ वाला ऐसे बहुत खोलत ही बंद करत ही, चली ही वायरल हुआ है। हे भाई, कौनो चीज के शुरुआत करे तो तेका दाबी नाई देक चाही कि ते घस से बैठी जाए। मी रील बनाई, अपन इंस्टा फिनिस्टा पे डरबे, केन किस्मतिया साथ दे दे। हम तो देखी थे जीजी, मोबाइलिया मोबाइलिया पर हियाँ बहुत मिली भकचुम्मा से रहत ही, तौने पर हियाँ वन देखा था बहुत जने। हमार तो सकलियो सुतार है, इतना खराबो नाई है कि वायरल होए लायक ना रही। चल के काम देखो, तब जौन भूत सवार हो के किहो। जेकर सकलिया नाई सुंदर रहते और जल्दी वायरल होली, एका नाई जनती, वो यही नाते वायरल होली कि कुल सोचल है, देखो तो कटाऊं ऐसी, चलो का देखा जाए। अब और का जीजी, सुतार कहाँ वायरल होली बेचारिन। कस के हड़का दे जीजी, इनके रील बनाओ, भूत जौन सवार हो उतरी जाए। का कर हम हड़काई, दुनिया चैनल खोल के शौक किया था, ओकरे बाद बंद कर दिया था। इतना आसान नाई है। चार रोज डनिया चुपाई मारे रही हैं। अरे हे जीजी, सुनाओ ना, हम रोज लगन से, मेहनत से चार पाँच शॉर्ट्स वीडियो डारब, चाहे जौन हो जाए। ठीक है दादा, डारे हो, चलो पहले काम देखो। लपक के आओ हो दखिनहा, तहूँ अरे ललकी। अरे जीजी, हम पीछे है, चलो। चली आई है, अच्छा खासा मूड बनाए रहन कि एक दुइ ठो बनाई ली रीलिया, तब चली खनवा बनाई। सूंघत सूंघत हूँ पहुँच गई। गई तो नीक बा, बिना एक रील और बना लिया से घुसकब नाई। हे हमसे जरे वालन का जराइब रे, रोज आए कहीं रील हम बनाइब रे। हे हम रील बनावे वाली, हे दुनिया से न डरे वाली, हे दुनिया से न डरे वाली। रोज आए के यहीं रील बनाइब रे, जरे वालन का पेट भर जलाइब रे। ई तो पक्का है वायरल हो जाए, चाहे जौन हुआ। हाँ, देखो कितना बढ़िया गाय दिया ना, सुंदर आई। चली था अब हमार खाना बना मन लागी, खूब सुंदर आई गन मोबाइल में हम। हे झूठी खाई थी कसम वो निभाई नाई, हे सड़ी रात को तू खेत में तो आई नाई। हे ढला जाए ई जवानी तू तो आई नाई, हे तोहरे चक्कर में दूसरी पटाई नाई। दादा रे, अब तो कुछ ना कुछ डपटिहैं। का हुए? गाओ गाओ और गाओ, काहे रुकी गयू? अरे घरा भर के भूत सवार होई गा है। आई नाई, आई नाई। तोनहिन का देखो, तोनहिन के जवानी भी है। अरे तब ही लगनिया आवे दियो अम्मा, तब देखियो कैसा ही है हकारी के कुल गवई है डीजे हम। ना जानी का तोनहरन के जमाना में मोबाइल मोबाइल काव चल गए, कुल मेरी घर घरा लागत है कि बौराए जाबू है कुल के पीछे। जब देखो तब अंगुरी लाला घुसकावा करबू, घुसकावा करबू, दिन भर अंगुरी घुसका घुसका वीडियो देखैलू। बस वह माज लियो, धोई लियो, बनाई लियो, खाई लियो, दिन भर अंगुरी लाला घुसका घुसका देखो। अरे तो अम्मा कमन सा हर महीने रिचार्ज कराई था, अपने मर्दे से राती का हवाई फवाई ले ली था, ओकरे बाद मा देखी था। वह अपन रिचार्ज कराई लिया था, तो के हम एक महीना हवाई फवाई लेके वनही से देखा करी था, दूसरे महीना हमार रिचार्ज कराई दिया था, तो वह हमरे से हवाई फवाई ले लिया था। ये तो अइया लोग, ई कुल का हो रहा है? अरे वो अम्मा, एक मोबाइल से दो मोबाइल का काम होता है। अरे वो कैसा है? अरे अम्मा, पुरान मनई तू ना समझबू। अच्छा, मने तू कहूँ पढ़ लिख के बड़की एसडीएम बन गए हो का? कि हम पुरान मनई ना समझब। अरे हऊ दखिनहिया, जब से ई ले रील बनाम परकल, तब से खाना वाना बनाए देती, जसके गोबर मुँहमा नाई परत है, पनछुटहा, पनछुटहा। हरदी, नून, तेल, मसाला कुछ जहिरातन है। लागत है वह भूतवा तोहरे सवार होए वाला है। अरे अम्मा, दखिनहा क नाव लिहू तो हंसाई गन। हुआं जाके पिछवाड़वा छपारवा के आड़वा झलियम बनावत ही रील। लागत है जैसे यूट्यूबवा वाले बौरहा हैं कि वन्हा गांज दी हैं। झलियम बनावत ही रे। अरे घर में नाई बनाए पावत ही, का झलिया वाली हम खड़ी होइके बनावत ही। वहीं एट्टू सांप वाप डसली बस मनई होइ जइहैं। बनौते रह जइहैं ई ले रील। ए अम्मा, अरे कहूँ बिड़ौआ बनावत का सांप आए को डस लिहिस दखिनहिया, तो दखिनहिया पूरा छाए जाई, हो जान लिया, वायरल होइ जाई। इहो कुल होत है रे। तब और का, सथवा चक्के महिया कोनो घटना घट जाए तो उहे तो वायरल होत है। वही रे, ई कुल हम समझबे नाई करित। अरे यह कहित है कि हंसाए तू बौरानी बा, हाँ? यूट्यूब पे पर वीडियो बना बना डारती बा, तो ऐसन कुछ करते चलते तहीं बनौते खनवा। लियो, अम्मा बाऊ तुम और हम परेशान करबू, दखिनहा का वसरी हुए दखिनहा बनावे। नंदिन नुंदिन से नाई अपने पटीदारी करन, बकल तो देवरानी जेठानिन तो चलता है। कमन सकी नाई बनावे लायक, चला बनावे। हम जाई थे गिट्टी बाऊ का चाउर देवे। ओहि दिना कुटाक ना आया रहा तो दुई से उधार मांग ला रहन। अब कुटाई का आएगा तो जाई दे दी उनका, कि जने फिर पावे लायक रही। अरे गजब नरक है हमारा। तोहरे अकेला एक पतोह रही होत तो नीक रहा दादा। एक दूसरे पटीदारी मरी जाती हो। एक ठू होत तो झक मारी के करत। एक नीक दादा, दुई तीन ठू नाई नीक। 50 ठू बेटवा पैदा कइ दिहे रही तो पतोहिया नाई अइहैं 50 ठू। अब झंखत ही एक्का पतोह रही होत तो नीक रहा। सुखा दिहे तो पचासो दिहे, नाई दिहे तो एक ठुओ नाई दिहे, इहो जान लियो। हे राजा, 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 करिया जमे समाजा, उठा ले तनी को। नाई बाऊ, गंदे गाना पे तो रील नाई बनाए, चाहे जौन होइ जाए, माई दादा के नाम नाई बोरे खाए। हे सांवरी सूरत पे मोहन, दिल दीवाना हो गया। हे बाऊ, एकदम हस्य भक्तियो भजन नाई चली। इहउ मेरवा नाई केउ देखिहैं, कुछ मीडियम सोचक परी। हे सुनो मियाँ, सुनो मियाँ, तू हौ दीवाना, हम तोहरे पे मारित है दिल कैसे माना। सच्ची सच्ची कहि द्यो न बोलौ सजन रे, झूठ ना बोलौ सजन रे, झूठ ना बोलौ। ओए, ये दादा, ई तो हमरे मोबाइलिया में हमरे सलोनिया बप्पा नजर आवत है। अरे हम पीछा में खड़ा हई हो, तो नजर नाई आइब? ई मने तू बौराई गहू, बड़े बड़े बहा जा गदहवा कहा कतना पानी। अब जब कुल बसियाई गए, सिराई गए, तो अब यूट्यूबे पर तू रील बना के छइबू। हो देखा, भला भई ला रहन कंडा भरे त अट्ठू बनावे लागन। सलोनिया के बप्पा, तुहा वैसे खुश होए चाही, कोशिश करने वालों की हार नहीं होती। सभे तो रील उल बनावे ले आने आने मर्द के साथे चबदी चबदी गाए गाए सटी सटी। और हियाँ हम अकेले बनाई था, अपने मर्द से नाई चबदी था। वैसे सड़ियल मोबाइल गाँव में से मनइन से कौनो खरीद के 3000 का दे दिया है, ये हमें सुधे मुँह नाई देखात है, लागत है जैसे कितनी करिया है। तब का तुहा मने 10,000 का मोबाइल ये दे दीत का, बौरान है? अब एक ठो 3,500 का मोबाइल दे दिया है और 3.5 साल चलायो। ओ, एकर बैटरिया आजे बैठा जात है। एक खूंटी, दो खूंटी कहूँ 3 घंटा चार्ज होत है, तनी घड़ी में उतरी जात है। और हम ना समझ पाए थे, लागत है तुहा केउ कहिस कि चला जाओ, हियाँ लंगिया मरी लिए बनावत है, तब तू आयो है। चली का कपड़ा लत्ता धोए के हमार प्रेस कइ दियो, बौराओ ना। घर मा एक ठो लुगा लपेटे क मिले, नून रोटी खाओ, खुश रहो। ओ देखो, मने तोहरे घर मा 14-15 बिटिया हैं, तीनों सास का मिलाए के। और तोहने पहिया देखी थे, केउ रील बनावत ही, केउ यूट्यूब पर खोले ही, केउ कुछ करत ही, केउ कुछ करत ही, तब तो बहिनियन का नाई बोलते हो। बहिनियन से केहू के दाल नाई गली, मरिहैं तमाचा ब्रह्मांड नाची जाइत एकर। मनहरे पढ़ी लिखी ही, आपन आपन मरद पाही, वनही दाल गलावे ही। तो का भा, कहाँ हम 50 जने के साथ है? हमहू तो अपने मर्दे से ती दाल गलाई थे, देखो दिन रात घर ही रहत था। ई बात तो सही है। हाँ, तो कतने बउरही ना, जाना जाने के ना, जैसे हमार नंदी है वैसा हमहू है। और नहीं लोग घत हमहू ना कहूँ दाल गलाई बा, ना कहूँ हिम्मत वही छुए के, छुई के देखा अंगुरिया काट ले कच्चा से। सिवा अपने मर्दे के। अच्छा चलो, अब तू इतना कहि दू तो हम खुश होइ गए तोहरे ऊपर। 5000 का मोबाइल एक ठो तड़ियाए है गाँव में सेकंड हैंड, ओकरे किराया भाड़ा ना है, बम्बई जाता कमाए, वही मोबाइलिया तुहें दे देबे का तू हमें दे दिहो? हाय रे दादा, 5000 का मोबाइल हमें दे देबो ना? हाँ, दे दिया। और चली का है, झट से कपड़ा धो, प्रेस करो और कुछ कुछ यार थोड़े का की तो चावल वावल फ्राई कर देती, खा ली, भूख लगा है। अच्छा चलो तू ना, ये कंडा थोड़े का और भर ली। अब हम ज्यों आएन त्यों पहले चाउर छौंक के तुम्हें दे दियो, खा लियो, तब तहार कपड़ा धो प्रेस कर दिया। हे सलोनिया के बप्पा, अभी अजट बजट ना होई तो ना खरीदो, कोनो ना है, हमार मरद हो, कोनो दुश्मन ना हो, जब तोहरे बजट रही तो दिहो, ना हम यही मोबाइल में काट लेब आपन, कोनो ना है। लागत है हमरो घर चली जाई, ऐसा होशियार मेहरारू मिल जाना मर्द के बात समझे वाली। अरे तो भैया बुढ़ौती तक निभा ही जाई अच्छा से। हाँ तो निभाबो करबे का जान लियो, एक दिन पुटुक जाए का मर जाए का तो निभाए के मरे के चाहे कि नहीं? अब और का, कुछ है बाऊ, मेहररुआ समझदार पा है। आओ झट से ना दखिनहा। हाँ, हाँ, चलो, चलो ने बप्पा, आउ तो है। लाओ, जब तक गई एक रील और बनाई ली, कहा दो तीन ठो डारो तो कहूँ एक ठो वायरल होता। हे हरिया सासू कहई हमरो गोड़वा दबावा, ननदी कहई भौजी खनवा बनावा, सबके इशारा पे नाचब ना हे पिया नाचब ना। हरिया हम हैया में पास गोबरावा पाथब ना। लेकिन तो एम्मे तक कहाँ पढ़े आई जौन झूठे गाइत है। अरे हम है अंगूठा टेक, तब गोबर पाथब ना। हे ऊपर वाले का वायरल करवा दिहा। अरे बाप, इतने जोर भूख लाग गई, दखिनहिया मरघट्टिनिया नहीं के, ओकर ओसरी रहत त पकड़ कल्लवाई देती। अरे भूख के पेट में मूस मुसरी कुल कूदत। जाई चली देखी कुछ अगर बनाए हो तो खाई ली। हाँ, पकड़ी लुसुर, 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 वहीं भीतर लगाए रहे, नी नाई फारवर्टाइज बना, बना, खाली से अपन संथाए बैठा। पहु पानी तो पीटे का नाई है, तब्बो वहीं गड़ी रहत। चलो दादा, अपने हाथे बनाए लिहन, ना सबके छौंकल भूजल, ना हमार घुइहौले। चलित अपने बुढ़ऊ के दे दिया, अपना खाए ले, बस साँझे के खाए कत्ती कपड़ा में लपेट के धई दिया। अरे अम्मा, अरे दादा, ई देखी का लार टपकत है। अरे अम्मा, ई जौन सोना सोना, आही दखिनहिया बनाइस है। हो देखा, कलौझियो बना है। बाकिल तो रोटी कलौझी हमरा नीक नाय लागत। हे अम्मा, रोटिया लागत है कि देसी घी में पोती के तरिया बा दखिनहिया? चलो अच्छा, जब देसी घी में तर दिहे बा रोटिया तो कलौझिया सरकी जाई। खबरदार से छुयो ना, हाथ ना लगाए हो। देखा दखिनहिया बनाइस है। मने उ कोरिकटिनिया नहीं के देखी थे, बगाड़ी नहीं के हंसाई, खाली उहै मोबाइल लइके, उहै मोबाइल लइके रील, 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 रील करे ही। मने ओकर दीदा लागत है खाना बनाऊं। हमहीं अरिया बरिया कैसो पिसान सानि के करुक तेल पोती पोती गोल गोल आपन वैसे रोटी बनाए दिहन घिसुही। और तनिका कलौझी बनाए लिहन, हाली से बन जात है कलौझी सलौझी। हमरे नाई तीन कोन्हवा चार कोन्हवा अरियठा परियठा आवत तो इहै सही। तोहरे लोग का मुँह ताकी, जतने बुढ़ौती में भूजत ही वैया लोग, ना ऐसा घानू तो कहो काव। अरे अम्मा, एक बात का सौ बात ना सुनाओ अम्मा, और सरापो रापो ना, कहत कि उमरदार मनई क सराप जल्दी लागत है। हम तो वैसे पकड़ी भुखानी रहन, कलकलानी रहन, पेटवा पिरात रहा। जब एकदम कुरछे लाग मारे भूख के, तब वहाँ से उठन, हम कहन कि दखिनहिया कुछ बनाए हो, तो अम्मा जब देखन तू धरे बैठी हो, तो हम जानी दखिनहिया बनाए बा। आही, अरे बाप रे बाप, ललका जिज्जी एतना नीक का अरियठा परियठा। ए, गोलकी रोटिया देसी घी पोते ही। हाँ, देखो कलौझियो तर दिही। अरे माई नहीं का तू अन्हा कहो, तुहा कहाँ? तब के बनाइस अम्मा? के बनाइस है? हम बनान है। जवान जुहानी है, तोहरे लोग के जंगड़े के थाह नाय है, जवानी खून हुए। एक ठू बुढ़िया पुरनिया हमें जतने भूजती है, वतने अघाबू। एक दंड के सौ दंड ना दिहिन ऊपर वाले तो कहो का। अरे तोहरे लोग का लड़किया बच्चा नाई सुखी रही हैं, बुलुक्का चुआयो बुलुर बुलुर, जब कष्टी में रही हैं। अरे है अम्मा, सराप राप ना दियो। ई बताओ अम्मा कि हम तो जानी कि दादा ललका जिज्जी बनाई ही अम्मा, हम तुहे नाई जानत रहन। का करे बनाओ ना गो अम्मा, गोल गोल रोटी पर करुक तेल पोती के हमरे आवत है, कई दीत खाई लेती हूँ। माई लोग, अब जब हम बनाए दिहन तो लार टपकत है और चली ही दुनिया कू करे। अम्मा हो, यही में से एक टूका हमें दे दियो, खा ली, पनिया पी ली तो तनिक जंगरा लागे लागी ना अम्मा, तो सझवा वाला खाना हम बनाए दियब। हम दखिनहा के हिचका दाजी में सास नाई मार डारे भूख है। हाँ दादा, नाई तो जाब ऊपरा मरी के तय मरा जाए, भाला लाला कोची हाँ हमार। अम्मा, हमरा जस भाला नाई कोचावे खाए। आय अम्मा, यही में से ना हो तो हमहू दे देते एक टूका, खा पनिया पी ली ना अम्मा। अब हम केहू का नाई हिचका दाजी करबा, बना बना के संझा का खाना धई दिया। अरे रहा दे, मरे जाओ तो जाती नहीं बनाओ दोनों जनी। जब इतनी बनवैया हो, हम जौन बनाए है तौन ठीक है, बजाब हम सूती कपड़ा में लपेट के धई देब, हम हमार बुढ़ऊ फिन संझे के खा के सूत जाब। और देखब अगर सांझे भरे में कड़ियर कड़ियर होई जाई, दांत नाई कटी, तब तन्हरे जौन बनाए रहबू तजका उहे खा लेब, तन्हन कहिया दई देब। चलो हो ललका जिज्जी, मिली नाई। का चली? हम जात है दाल वाल छोड़ब, तरकारी काट लो तू। हाँ जाओ, मरो चाहे बनाओ चाहे कोहाओ। अम्मा, हे अम्मा, अम्मा, अरे चलो हमरे कहे उठ के खाई लियो। चलो अम्मा, आज उठ के खाई लियो। अब बिहान से अगर दखिनहा ना अकेले बनाई तो किनारे नाई लागब हम। हाँ, हाँ, कई लियो, कई लियो दखिनहा चुंगली, कई लियो। का मने तुहे डरात है कि तोहरे मुँह अपना कह पइबे? कहे रहन तरकारी काट दियो, तरकारी काटे के जगह छोड़ के चली गई, देखा कि कई व्यूज आए हमरे रीलिया। हे बाऊ, जब इतना हिचका दाजी है तो रहे दो, हम चली जाब अपने नैहरे। हाँ, देखो, देखियो अम्मा, अरे ई दखिनहिया ऐसा ताना जुरते मारैली। जाए, जाए, यही लागे जाए, यही लागे उठावे अपना एक बैग झोरा झंटी जाए नैहरे। जाए देखी कितना दिन का बसर लागत है। ससुरे मा कह धई का संभारी नाय पावती हैं, ओ नैहरे जात ही। अब अम्मा, हम यह रील उल नाय बनावे मिलत है तो जात है वही नैहरे से अपने बनैबे। देखत हूँ अम्मा के सन के भूत सवार भवा, एक दिन में ये यूट्यूबर बन जइहैं। माई नहीं का पहले बन जाती हूँ, चार पैसा कमा लेतू तब नैहर हंसती हूँ। हम जात है बाऊ, हियाँ रहब तो हम एको नाय डाल पाइब। जाए दो अम्मा, जाए दो, जाए दो, जाए दियो। हाँ अम्मा, देखे के कई दिन का नैहर में बसर लागत है। जानत हो अम्मा, जे ढेर नैहर नैहर करे हैं, तेका सही में भेज दे चाही, अपना कह दे चाही कि चलो, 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 तुम्हें डोली कहार लेके तोहरे नैहरे पठाए आई। जाए एक महीना रह जाना, उस ससुरे के याद आई, भागल आई हैं। अब और कई मौज बनाए हम। अरे ऐसा ना कहू तो रे, नैहरे में नौ रोटी मिले तो प्रेम से मिठात है। अरे अम्मा कुल देखा है, एकदम ऐसे रिसिया गए रहन, हमहू दादा नई नई आए रहन, नाई कुछ सोचे समझे तब क्षमता रहा। और चली गए हुआ नैहरे, और जैसा 10 रोज 15 रोज बीता, तैसा हम ऐसा लागे कि दादा हुई अपन घर सौ सोना। तब और का अम्मा, एकदम हमरे साथे ऐसा भा, दखिनहिया झेल ले तो नीक है। बताओ ले हाल तोन्हरे केतनी समझदार हियो। अब गई बुजरो तो जाए दियो। देखे तोन्हन मनाए दनाए लौटा रहे हो ना वका। जा अम्मा, बहू अपने रहिया में से लौटी आई। सही कही दीदी। ई बुजरी सुरुक खाई तड़ी रही, ओकरे घर सम्हारे के ढंगे नाई है। बिटिया हमारी रही तो हमरे बिटिया से पटीदारी करे। हो देखो बिटिया कुल बेह बेह अपने घरे दुआरे हैं, 4 रोज 10 रोज साल खाड़ करते नैहरे चले आवत ही तो ई पटीदारी जुरते शुरू कई देत ही। अरे हे अम्मा, वही सोलनिया के साथ है, ऐसे बीती तब थाह लागी अम्मा। हाँ, तो ई तो हइये है, जैसे करत ही वैसे वो सीखी, वो कोपरा भीजी ऐसे। जाओ, जाओ तोरे अपन काम धाम देखो, और कत्तई ना मनावे दनावे जाए, चाहे लौट के आवे, चाहे एक आध महीना रह के आवे, आई है दौरी, एका तो सबका पता है। अरे जौन मना कहे तौन करो, बनाए दियो, खवाए दियो, कुल कुरमुन्नन कई के माज धोए, तब मरतियो दिन भर बनौतियो रील के रोकत है। अरे अम्मा, इतना तो करमठी है ही, रील बनाई है तो बनौते रह जाइए, खाना बनाई है तो खाना में बनावत रह जाइए। तब और का अम्मा, कुल मना है फरवटाई है कि फरवटाई से कैले हैं। अरे तब अच्छा, तोरे चुंगलिया जब तक बतुआती हो तब तक तो कान के इतना काम पड़ेल के धई दे होती हो, तोन्हरे ओका मनाई हो।